ए भाई साहब। हाँ भैया, ए भैया। उसमें आया। अरे भैया, तू कहा था, एक ठे रिश्ता हुआ है। हाँ, हाँ। यही हुआ तेरियानी लगा थे। अच्छा, अच्छा। तो नाहीं देखते आवत है, बेटी बतात है, वो बेटौना तात है, बहुत अच्छा पढ़ा लिखा था। अच्छा, तो नाहीं जा देखे आवा। कोशिश इहे रहा है कि तय हो जाए। आप भी थोड़ा टाइम तय हो जाए, उसके बाद जो नेता पे हिस्सा बीते भेज दे। हाँ, ठीक है। ठीक है। हाँ। हाँ, उसके बाद तय चलते आवत है, मना उना ले आती हो जाए। लेन देन महाराज आपकी हो जाए, हो, आवत है। जौन मांगी है, तौन दे दे। ठीक है। हाँ। ठीक है, तारा थी वो पूरा यार, आप अपनी दसवां घर आ जात है, जैसे अपनी तय हो जाए हमारे, ठीक है। हाँ, ठीक है, तय चलते आवत है ना। ठीक है भैया, नींद हमरे लगी है। पानी पिला दे। पाए लगी, पाए लगी। अच्छा, तू वो नहीं है का भैया, जो हमारे रिश्तेदार हाँ, हाँ भैया, वो नहीं देखे आवा रहे हैं। हाँ भाई। और देख लिया। हाँ भैया, पानी देखा था ही। सब बना उना है, कोनो दिक्कत है नहीं? हाँ, पानी भैया। ठीक है। ठीक है भैया। और एक ठी हमका बुलेट दे देहा। हाँ, पानी भैया। और ये 5 लाख रुपया दे देहा। अच्छा, पानी भैया। बस, और शादी तय हो गई। पानी भैया, तो ज्यादा नहीं है। नहीं भैया, इतना सब देता है, अब तुमका हम रिश्तेदार वाले का भेजे आए, बिना हम कहा बात मान लेते ना, हम ठीक है पानी, हम सब देबे। ठीक है, लड़को तो देखे ना है। हाँ, लड़को भैया, फोटोइया में झाड़ा वाले देखते मान एकदम पसंद कर ले सब। हाँ, तो वह तो फोटोइया में बहुत अच्छा लड़का है। तहन बहुत अच्छा लड़का अभी तो है। नहीं, नहीं, देखवा दी तू का। हाँ, तहन ये जात बस वो तय चलते आवा फिर भैया। चला ठीक है, फिर वही जून में करा जे। ठीक है भैया, फिर देखिए वही में, हाँ, पंडित से पूछा ले, हाँ। देखिए, उससे पूछ के फिर बताया भैया। हाँ, हाँ, पूछ बताओ, ठीक है, हाँ भैया। चला। फिर वो तो पक्का समझा भैया। हाँ, हाँ, ठीक है भैया, पक्का है यार, अब यह होई के रहे। ठीक है, हाँ। पता नहीं यार, तय भाग गा तो हाँ भाई करा हमरे यार, पता नहीं तय भाग कि नहीं भाग, लेन देन में हमका, हम कहीं पिछड़ा ना। भैया आइए। अरे भैया, आज बहुत खुश ही भैया, बहुत खुश ही। आज कंफर्म हो गया भैया। कंफर्म हो गया? हाँ भैया, ये बुरा मान जाता है। हाँ। 5 लाख नजर मान ले भैया। चला ठीक है, कोनो बात नहीं हम तो सोचते हैं जौन शरतिया पे है, वही दे दिया जाए। जान रहा, 10-12 लाख मिले, वही में सब हो जाए। हाँ। हाँ। तो ठीक है। लगा दिया जाए। हाँ। ठीक है ना? ठीक है। चला फिर तैयारी वैयारी करा। ठीक है। हाँ, चल। ठीक है, चलिए कुछ बनाई उली यार। अरे भैया, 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 ये भैया। तो खबर आ गया है। का भा तू? जौन गलती से आवत है, करके आवत रहा ने। हाँ। सरकारी नौकरी पाई जा। अरे बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। हम सोचत है जाई मिले आई, देख और फिर चल लिया। हाँ, हाँ। ना? जाओ को घर ले आवा। हाँ। अब तो हमका तुका फायदे है। हाँ, फायदे है ना? हाँ। चलिए, देख और ठीक है, फिर चल हाँ, जा फिर कहियो तो तलुक हम कुछ कर ली। तोहार दी भाई, भाई यार, चमचमात रहा है। एवर लग गए है। अरे पांड़े भैया नमस्ते, भैया नमस्ते। पांड़े ये है भैया, हम तुका चीन्हत नहीं है। अरे भैया, जौन 3-4 महीनों पहिले बियाहवा तय करे आवा रहे, वो नहीं है भैया। कौन बियाह? हमका नहीं पता। अरे कौन अपने बेटा, उन्हें जौन अपने बीबी के साथे तय करे रहे, वो बुलटिया गाड़ी और 5 लाख नगद मांगे रहे, चाहे न जूठी मांगे रहे। आप वो कुछ न हो पाए बियाह हुआ, हमारा लड़का सरकारी नौकरी पाई गया। अरे भैया, तो का बा भैया, सरकारी पाए जा, हमरे बीते दादा भात छोड़ा भैया, सरकारी नौकरी। आप जानता है, 10 लाख रुपया, एक बढ़िया चमचमा के स्कॉर्पियो। नहीं भैया, ऐसे अरे यार, भैया, अब ऐसे देखा, भैया, पहले सुना, अब हमारा लड़का 50,000 रुपये महीना कमात है, समझा? भैया, अब हटा यार, हटा यार, नहीं। जा भैया, तू तबो बियाह ना करे पउबे भैया, तबो ऐसे ना होए, मेरे लड़का बियाह होए वाला है बहुत जल्दी, समझा? अब आ तू बतावा हमका। यार बेटवा हमारा सरकारी नौकरी पाई गा है और बतावत है कि इनका हम 5 लाख में अब स्कॉर्पियो बढ़िया है, 20 लाख दे वाले आवा है, लेकिन ये है, चला अब हम करबे न करब, बियाहवे सारे के नकार देत ही इनके। चला, अब यार का कहथिन, दूसर बढ़िया लड़का पउबे तब करबे, इनके अब ना करबे। थोड़ा यार, जल्दी कुछ काम।